तनी ससुरारी उसुरारी घूमी आई। चली भाई। कि चलल जाए भाई, कहूँ घूमे में आ जाए। कहाँ चल जाए? ए भैया, ए भैया, भैया तनी पतवा बता दा। खड़ा रहा, अब्बे आवत है। अरे भैया, बता दे, ए भैया। अरे यार, कहत है, अब्बे आवत है। ए भैया, बता दे, बता दे, बहुत दूर है भैया, अब्बे आवत है, कहत है। अरे भैया, बता दे, बता दे, बहुत दूर है भैया, यार, बता दे। कहत है, खड़ा रहा, अब्बे आवत है। अरे हमार भैया, बता दे, बहुत लामे, हम जनतो ना है भैया। खड़ा रहा, अब्बे आवत है। बता दे भैया, बता दे। खड़ा रहा, अब्बे आवत है। साला बड़ा घाम लगत है। रोडो कहूँ पेड़ ओड़ ना मिलत है कि जाके बैठ जाए। कहाँ जाए? बोले ना, हमार मेहरारू अगोरत होई। जौने मिलत हमन, जौने रही, हमें पागल बना देत हमन। चले तो ससुरारी उसुरारी बहनचोद, हाँ, जौने मिलत हमन बहनचोद चूतिया बनाए देत हमन। हुआ भैया एक जने बैठल हमन, चलिए तनी पूछे ले। ए भैया, भैया हो, भैया। हाँ। तनी पतवा बता दा भैया, ये पतवा बता दा तनी। ख खड़ी, ड़ पाक मंतड़ा, खड़ा, ड़ खड़ी, ह पाक मंतड़ा, बड़ा आवत, आवत हई। ए भैया। हाँ भैया। ऐसा ना ना। हाँ। खड़ा रहा, आवत है। भैया बता दे, बहुत दूरे जाए के भैया। बता दे, एक जन से पूछनी है ना, कहने खड़ा रहा, आवत है, फिर बतइबो ना कि ना हुआ। हाँ, तो कोनो बात ना, खड़ा रहा, अब आवत है। भैया बता दे, बहुत दूर लामे जाए के भैया। अरे बता दे बे। भैया बता दे ना। समझ में ना आवत का? बता दे भैया, बता दे। ए, खड़ा रहो। अच्छा, ठीक है। कहाँ जात है? जाते भैया ससुरारी। ससुरारी जात है? हाँ भैया। सड़ुआइन चक्कर है का कौनो? सड़ुआइन चक्कर ना, मेहरारू बोलौले है भैया, मेहरारू के लगे जाते भैया। नहीं, स्मार्ट लगत हवा तू कुछ। नहीं भैया, मेहरारू बोलौले, मेहरारू लगे जाते, फिर बता दा। हाँ। हाँ। यहीं खड़ा रहा। और Oh no! दारू है कि ना यहाँ पर? खड़ा रहे, कामे खड़ा रहा। बस ये परचवा उरचवा, भैया, भैया तो बताइए तब यार, मेहरारू लोग। Oh no! ये भैया, एक जने बैठल हो। ए भैया, ये एक जन, तनी पतवा बता दे भैया, तनी पतवा बता दे भैया हमार। खड़ा रहा, आवत है। हाँ भैया, हमार मेहररुआ बोलौले रहा ना। वहीं जाते हैं भैया, ये पतवा बता दा। दुई जने मिलल रहा ना, झूठ बोल दन, खाली सारे हम चोदू समझत हम। ठीक है, बताओ तो, खड़ा रहा, आवत है। ले। भैया बता दा ना, खाली परेशान करत, दुई जने रहना परेशान कर। भैया तू सही बता दा, तू पढ़ल लिखल लगू का तू आए भैया। मैं बतावत तो है, खड़ा रहा, आवत है। बाकी रही बा ना, झूठ ना, ना बोलत हवा, दुई जने रहना, मौलू बना रहना। अरे कागर फिर आई, का तो खड़ा रहा, आवत है। अइबा ना भैया। अरे बस, अरे लिखल है एक बार, खड़ा रहा आवत है, गाँव नमो है, खड़ा रहा आवत है, पागल था। भैया पढ़ले ना, यही नाते पूछ। हाँ, ते पर लिखल है, खड़ा रहा आवत है, ई गौवा के नमो है, खड़ा रहा आवत है। अरे बकलोल कहीं के गाँव में जाए के, जब इतना जनी कहने खड़ा रहा आवत है, समझे के ना तुम्हें? अच्छा भैया। अरे पागल कहाँ, सही बतावत हवा। और का, पागल पतन कहाँ, कहाँ मिल जाए ने। ठीक भैया। बकचोद। अब वो किनारवा लगा।